बहिनी, देखत हो, कतना अथरबन कटहर हमरा रहा, 12 मास फरत हमार कटहर, लेकिन पता नहीं कौन भतार काटी एक एक ठो रोज रोज तूर तूर लइ लइ जात ही। हाँ, यही से बहिनी हम आयन है आज। हाँ, कि आज देखी तो क्या लइके जात है। बताओ बहिनी, बोआए बहाए जो पेड़ पकड़िया लगाऊ, अपना खरती कि दोसरा खरती, हैं? हमार कतना कटहर फरा रहा, एक एक ठो देखो कमे हुआ जात है। हाँ, आज देखी तो क्या तूरत है क्या नाई। चली थे बहिनी, बैठी थे हियाँ। आज बहिनी चाहे खाना पीना खाई चाहे ना करी, हाँ, चाहे काम काज हमार हुए चाहे ना हुए, लेकिन अकाज कई के आज हम अपन कटहर रखाइब। हाँ, देखी तो क्या तूरत है क्या नाई तूरत है। अरे मने आज खाना पानी मिले कि ना मिले, हैं? खाना वाना मिले कि नाई? ये सारा दिन कटहर रखइबो। ए झिनकू बप्पा, तू मने बताओ ले हाल, खाना बनाए धयन, अतना देर से अगोरत रहन, हैं? ना आयो तब हियाँ आई ना मने, कटहरवा हमार पता नहीं कौन भतार काटी हुए कि कौनो मर्द हुए, दहिजरी के पूत हुए, तूर तूर लइके जात है, हैं? तो रखाई ना का? बताओ, तेही खरती लगाए दिहन है। अरे तो क्या हुए? है तोहार सखी सहेलर होइहैं, ललका दखिनहा, और के सारे का कटहर तूर के लइके जाए। हाँ, जे आपन रहत है ना, वह आदमी मूड़ काटत है। ई नाई जानत हियो, चाहे देख लिहो, तोहार सखिन सहेलर हुए, और दूसर के चोर कोई ना आए। हे, हे झिनकू बप्पा, हमार ललकी दखिनहा के तू नाई जानत हो, हम बहुत अच्छे तरीके से जानित है, समझो, उ दुनो मिला ना हुए। हाँ, जब उनका कुल मिला खाए के होते ना, तो वे मांग लेती, चोरइहैं ना, हमें इतना विश्वास है। हाँ, जौन गैर जाने बूझे अकलंक लगावत हो हमरे सखी सहेलर के ऊपर। अच्छा, जौन हमें कहे के रहा, कह दिहन सारे का। चलो, हमें निकारो, खाना पीना खाई ली, तब आओ, रखाओ, जौन मर्जी करो। ए झिनकू बप्पा, हम अट्ठी से वट्ठी न जाबे। हाँ, जाओ अपने बूते निकार के खाई लियो, कौन अपने हाथे से थोड़ी ना कि खवावे के कि चली तोरे साथे। हाँ, बनाए धयान है, निकार के खाई लियो, फिर मुंह झाँप दियो, समझो? हम जाब ना। जाओ चाहे ना जाओ, तू हियाँ सारा दिन बैठी रहो। जाइत है निकार के खावे करबे, जब भूख लाग है। हाँ, देखत हो सारे, देखत हो, हमार मेहरारू कौन मेर के ही? बताओ ले हाल, इनका तो कटहरवे मारे डारत है। अपने पति के नाई ध्यान है कि खाना पानी खइहैं कि ना खइहैं। हैं सारे का, यही मेर का हमार दिन गिर गवा। मेहरारू के मलिकाना चले लागत है ना, तो हमार कुछ नहीं चलत है। हाँ, जब अम्मा के हमरे राज रहा ना, तो अम्मा हमार अपने बूते निकाल के खाना दियत रही, या काम नहीं करे दियत रही। और ई जब से मोटकी के हमरे पीछे पड़ी, जब से कौनो न कौनो काम अरहे रहत ही। हाँ, चली थे अब खाई ली निकार के, और का, हियाँ रहा है मोटकौ। चली बहिनी, यही पेड़वा पे चढ़ के बैठी थे। हाँ, जब रोज रोज जे तूर लइके जात है, ते आजू आए, लेकिन ललकी दखिनैया हमरे तो नाई लागत ही। भगवान जाने, चल के बैठी थे, देखी थे के हुए के नाई। राम मोरे गए मधुबनवा, सुनी लागे भवनवा। राम मोरे गए मधुबनवा, सुनी लागे भवनवा। पहली विपत्ति राजा राम पे पड़ गई, पहली विपत्ति राजा राम पे पड़ गई। 14 वर्ष बनबसवा हो, सुनी लागई भवनवा। 14 वर्ष बनबसवा हो, सुनी लागई भवनवा। राम मोरे गए मधुबनवा, सुनी लागई भवनवा। राम मोरे गए मधुबनवा, सुनी लागई भवनवा। दूसरी विपत्ति राजा दशरथ पे पड़ी गए, दूसरी विपत्ति राजा दशरथ पे पड़ी गए। त्याग दीन अपन परनवा, सुनी लागई भवनवा। त्याग दीन अपन परनवा, सुनी लागई भवनवा। राम मोरे गए मधुबनवा, सुनी लागई भवनवा। राम मोरे गए मधुबनवा, सुनी लागई भवनवा। अरे बहिनी, ऐसे सामनवा बैठी रहबे, तब तो बहिनी हम कोई अइबे ना करी। लाओ बहिनी, यही कहूँ छिपी पेड़वा के ऊपरा चढ़ के बैठी। हाँ, नहीं तो ऐसे देखा करे हम ते, तब क्या आवे बहिनी तूरे। हाँ, ऐसे तो अइबे ना करे कोई। अब बहिनी हियाँ सुरक्षित हन। अरे हमरे बहिनी भैया लोग, हम देखाए तो नाई परित है, हैं? देखाए परे तो आप लोग कमेंट करके जरूर बतावा जाई। हाँ, अरे का बोलते ना, थोड़ा बहुत तो मुड़वा तो देखा ही चाही, ऐसे कुछ नहीं होत है। जे भतार काटी नहीं है और जे दहिजरी पूत आवत हुई है, तो दहिजरी पूत नहीं है, तो हम यही से देखब। हाँ, हम ऊपर तो बैठी ही बहिनी, सबसे ऊपर, के देखा जाए के बैठा के नाई। अब ये चुप्पे बैठी रही थे, जे आए तब क्या बताए। देखत हो दखिनहा बहिनी, देखत हो, बड़के जीजी के हम कतना कटहर लागा है। हाँ, बहुत कटहर लाग है। अब बड़की जिज्जी दियन दाता बहुत तो ही नाहीं कि दइ देहैं अपना सबका। अब ई हम जाइत है राज के तो तू जानत हियो, समझियो, रोज रोज तूर लइके जावा जात है। बड़की जिज्जी जाने जइहैं के तूरत है। अब बड़की जिज्जी सही से दखिनहा बहिनी मिठान रहो। हाँ। अच्छा, तो हमरे झिनकू बप्पा सही न कहत रहे, यही दूनो जनी भतार काटउ हुए। आज तो पकड़ ही गयो खुलेआम, तूरो, तूरो, तूरो भतार काटो, तब हम बताइत है तोहका दुइ जन का। और का, बड़की जिज्जी, टड़की जिज्जी बहुत हुई चालाक। हाँ, कौनो चीज अपने सबके रहत ललका बहिनी, मांग मांग के मार खाए डारत ही वहका। अब आपन नाई दियत ही कि लाओ दे दी, देखत हू कटहर अथर बन भवा है। अरे जब मांगे ना दे तो चोराइन के खाओ। हाँ, अब अपना सबका थोड़ी ना जान पइहैं कि इन्हीं सब तूरी ही। अच्छा हे दखिनहा बहिनी, लाओ हम निहुरी था, तू ऊपरा चढ़ के तूरो। हाँ, अब देरी ना करो, नहीं कहूँ मोटका घुसकत घुसकत आई जाए, भैंस से मोटानी ही। सही कहा थी, सही कहा थी रे ललकी, जल्दी जल्दी तूर के निकल चला जाए, दुइ चार दिन होइ जाए सब्जी। हम बनाई बहिनी कटहर के सब्जी और पूड़ी। ऐसा ही जान थी ललका बहिनी, कटहर कितना महंग चलत है, बहुत महंग मिलत है बजरिया मा। हाँ, अरे तो फ्री का मिलत है, फ्री का, और मजा आई जी मजा। हाँ बहिनी दखिनहा सही कहा थी, हमहू कटहर के सब्जी और चाउर के पूड़ी बनाई, बढ़िया गरम गरम खाबै। हाँ, दुइ चार दिन चले सब्जी, अतना महंग सब्जी के बाजार से खरीदे, हैं? और फ्री में मिल गा, चोराई लियो, बहुत बढ़िया भवा। तूरा, तूरा दखिनहा बहिनी, जल्दी जल्दी। हाँ, दुइ चार कटहर तूर के फेंको नीचे। अरे ललकी का बताई, बहुत कस के ढफनिया पकड़े है। हाँ, खाली खींची ना जाते कटहर। ओ, गिर गा, गिरा, मैं फेंकी ललकी। ए हे, हे हे, घुंघुटहरो भतार काटो, किया से पूछ के कटहरवा तूरत हियो? तू सबे खूब बड़का पाए, बहुत कटहर के सब्जी नीक लागत है। हाँ, किया से पूछ के तूरे आयो है? अरे दखिनहा बहिनी, तूरा जल्दी जल्दी, हैं? जैसे तो लागत हमें बड़के जिज्जी आवत ही। हाँ, हाँ, तूरा, तूरा घुंघुटहरा, कहाँ थे जुल्फा हाव? तूरा, उन्हीं के जैसे लागत है लगाई नहीं। तूरत काहे नाई हो? का मुँह बाए हो? अरे दखिनहा बहिनी, का भई गवा? का मने बड़के जिज्जी से बोलत हियो? बड़के जिज्जी का आत्मा आवा है? अरे, अरे, का बताई? ललका बहिनी, बड़के जिज्जी। अरे काहे मजाक करत हियो? अरे एक ठो तूरी हो, दुई ठो और तूरा बड़ा बड़ा। हाँ, मजाक करे नाई टाइम है। अरे ललका बहिनी, कौन मेर बताई बड़के जिज्जी? बड़के जिज्जी, मोरी मैया। अरे बड़की जिज्जी, तो हुआँ का करथी ऊपरा बैठी हो? अरे जब गिरबो तो तोहार हड्डी वड्डी टूट जाए। ए हे भतार काटौ लोग, हड्डी वड्डी टूट जाए। माने तू सब जनी हमार कटहरवा तहस नहस कइ दिहु, रोज रोज आदत पाए रहिउ, ले ले खात रहिउ, हाँ? मने बताओ, हम तुहका सबका सखी सहेलन मारन, बहिन बहिन घस मानत रहन, हाँ? अब तू ही सब हमार मूड़ काट लिहु, भतरा काटौ लोग। अरे बड़के जिज्जी, गलती होइ गई, गलती। अरे, हम सब तुरत ना आए रहन, आज ही ना आए ना, आज ही। अब बताओ, अब बताओ, भतार काटा, चोरी करबो, चोरी करबो, हाँ? ए मोरी मैया, भागै दियो हमका, नहीं बड़के जिज्जी कूट देहैं। वन, टू, थ्री। ए हे, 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 जुल्फा हो, कहाँ भागी जात हो? कहाँ भागी जात हो? रुको, रुको, तब तो हम उठाई पटकी था। अरे मोरे मैया, आपन जान बचे लाखों पाए। हे बहिनी, भागो। बड़के जिज्जी, हे बड़के जिज्जी, छोड़ दिया, छोड़ दो बड़के जिज्जी। नहीं, हम यहाँ से गिर पाए तो चटनी हो जाए, चटनी हमारे जिज्जी। ललकी हमका छोड़ के चली गई रही, वहाँ लेके आई रही, वहाँ लेके आई रही जिज्जी। हम झूठ नाहीं बोली था, हमें का पता तोहरे कटहर के पेड़ है। नहीं, नहीं, चोरी करे तो फिर आयो, फिर आयो कटहर खाए खोए। कटहर के सब्जी, चावल के पूरी, बहुत नीक लागत है। फिर आयो, हाँ, बहुत सुंदर लागत है ना। दसरे माँ के बुआ बहावा रहा है, ओका तूर तूर चोराई चोराई लेके जा। मांगते तो भतार काटो, तुमका सबका ना दियत है। हाँ, चले थे उन्हों भतार काटो बताए थे जुल्फा हो गए, तो भाग गई। ए हमार जिज्जी, छोड़ दियो जिज्जी, मार दवा, छोड़ दियो, छोड़ दो हमार जिज्जी। देखा तो भैया बाबू लोग, बहिनी लोग, आप लोग कमेंट करके जरूर बतावा जाए। हाँ, चोरी करती ऊपर से सीना जोरी, छोड़ दियो, छोड़ दियो। जब चोरिया कराए हैं तब ना इनका बताओ बहिनी, सुबेरे से हमारा काज भवा, इनके सब क्या जाती हैं? चोरन कहिया पैठारी ना लागे, हैं? मने बताओ ले हाल, मने कोनो चीज लगाए रहो तो इन्हीं चोरवन खरती, हाँ, यही मेर के चोरी करत हैं।